बड़की अम्मा, अरे बड़की अम्मा। भिनसार भा ना कि आइ तुरंते हमरे मुहारे पहुंचत है। बड़की अम्मा, बड़की अम्मा, बड़की अम्मा, मारे बा एकदम जीव कचुआए देहे बा। एका पता न कानी का हमरे मोहरवा आए के मिलत है। बड़की अम्मा, अरे बड़की अम्मा, काहे ना बोलत यहाँ? का रे कलुआ, मार गोहार लगाए है? बड़की अम्मा की ताक कौन नियामत लेके आए है? एहे, बड़की अम्मा, तू तो हमेशा खाने पिए के चक्कर में रहत हो। भुलाई गयू का? कलिया संझवा के हमें बगियवा में खवालू टुबरिया पे मिली रहू, तो कहत रहू, "कल्लू भैया अगर सुबेरवा घसिया काटे चल्या, तो हमहू बलाए लिहा।" इसे कि हम तो साथ ना पावत है, इसे घास काटे ना जात है। हमार गैया नित्य भूसा खात जाए, घसिया काटे टाइम बलावे आए है। कुछ याद आवा कि ना? अरे हाँ तो कल्लू भैया, हाँ, घसिया काटे वाली बतिया तो हम भुलाइन गए हैं। जौन कलिया से जो तुमसे कह रहे हैं, वो बतिया हमें की याद आई। देखा बहिनी, गधारक बुद्धि है आय, इनका एक दाय जौन कह दिया, वो याद रहत है, कबो भुलाते ना है। हम कल्लू से कल संझा कह रहे हैं कि कल्लू भैया अगर सुबेरवा कहूँ घास काटे चल्या, तो हमहू बलाए लिहा, हमहू घसिया काटे चलबे। ऐसे कि हम तो साथ ना पावत है, ऐसे घसिया काटे ना जात है। ओट भिनसार कल्लू भैया हमें घास काटे के ना बलावे आए हैं। बड़की अम्मा, तो जा फिर खांची हंसिया लेके आवा और घसिया काटे चला, नहीं तब्बे घाम होई जाए, फिर घसिया काटे ठिकाए ना। कल्लू भैया, तू थोड़ी देर ही खड़ा रहा, हम जाई बासी भात और भरदा धरे हो का खाई ली, तो घसिया काटे चली। जनता है हमरे भूख बहुत लागत है। ठीक है अम्मा, जा तू खाई लिया, तब तक हम जाई ललका चाची और अपने अम्मा के बुलाए लाई, उन्हों सब घसिया काटे चली हैं। ठीक है कल्लू भैया, जा बुलाए लावा, जब तक तू उनके सबका बुला के लेके लौटबा, तब तक हम खाए पी के खांची हंसिया ले तैयार रहबे। बहिनी, हमार बहुत नीक बेटवा बाय, हमार हर बात मानत है। अगर अब हम कह दी, "कल्लू भैया, जा बीच समुद्रे में से हमरे ता झिगवा छान लावा," तो जाए छान लाए, नहीं ना करे। ये हमका अपने जीव खान मोहात है। झिनकू कम्मा, अरे झिनकू कम्मा, कहाँ गई हो? वाह देखा, हमरे एक जने निपोरी आई गए। मुँह अंधियार रहा था बहिनी, तबे ये खटिया छोड़ दिया थे, पानी ले लिया थे। और जो गांजा पियत पियत इनके पेट भर जात है, इनके भूख लागत, इनके आँखी कलकलात है, तबे ये घरे देखात है। नहीं तो एकरे पहले इनका घरे दुआरे से कोनो मतलब ना रहा। झिनकुक माई, अरे झिनकुक माई, अरे कहाँ चली गई हो? गोहराए बोलत ना यहाँ। ज्यादा ना मोहा झिनकुक बाबू, ज्यादा ना मोहा, आवत हई। जल्दी आवा, यही बगलिए खड़ी अहा, तबो गोहराए पे ना बोलती आ झिनकुक माई, तू धीरे धीरे सबकी खान मुरही होई जाती अहा। चली बहिनी, देखी का करे बलावत है, नहीं तो पता चले आज घर दुआर बढ़िया सैंते लीपे है, बिस्तरा उस्तरा धोए पोंछे है, पता चले बिस्तरे सुसु कई दिए। पिए खाए वाले मनई कोनो भरोसा थोरो बाय। कल्लू भैया, तनी जल्दी जल्दी चला, नहीं तब्बे जहाँ 10 बजी, ता चिड़िया से घाम खुल जाए, फिर घास वास कटी हो जाए, फिर रोज खाना जो भैंस भूसे खाए। ललका चाची, तू चिंता ना करा, आज रोज खान ना होए, आज 10 बजे पहले पहले घास वास काट के लौट आवा जे घरे। अमहिक तो हमार देह बरी गए, दहिजरऊ कलुटऊ कहत रहे, "चाची चला चला, उहाँ बड़की अम्मा खांची हंसिया ले तैयारी में है।" और देखत या दखिना बहिनी, ये इनके बड़की अम्मा कोनो होते पता ना है ना। ललका चाची, बड़की अम्मा हमसे यह कह रहे नी कि कल्लू भैया जब तक तू उनके दोनों जने बना के लेके आउबा, और तब तक हम खाना वाना खाए के खांची हंसिया ले तैयार रहबे। तो कहाँ गई तोरे बड़की अम्मा? कौनो और देखाती है? कल्लू भैया देख तो देख गोहराव, कहाँ है तोरे बड़की अम्मा, काव करती है? खाना वाना खाए तैयार भई कि नाय? नहीं तो इनकी जाती आजो देर हो जाए। बड़की अम्मा, अरे बड़की अम्मा। हम इनके लउए बजहुआ बाजी है, और कल्लू भैया हमार सबका बुला के ले आवा। बड़की अम्मा, अरे बड़की अम्मा। कल्लू भैया आवत हई, जल्दी आवा अम्मा, लागत बा रोजे जुनिया तू आजो कराए देबू। चला कल्लू भैया, हमार खांची हंसिया सब तैयार होइगा। चला। लखत अहा। अब तो चलबे करब कल्लू भैया, लेकिन रोजे वाली जुनिया आजो कइ दिहा। का हो झिनकू का अम्मा, ई खांची और हंसिया लइके कहाँ जाती अहा? अबहियो कुछ बाकी बा? का हो झिनकू क माई, काहे ना कुछ बोलती अहा? हमसे गुस्सा होइ गया हा का? बगल होइ जा झिनकू क बाबू, हमरे पीछे से बगल होइ जा, हमरे पिटकोप ना चढ़ावा, ना तब्बे उ फाट मारब ना कि तोर पेट फाट जाए और नकुना टूट जाए, जौन तू अत्ति के अहा। अब निकल ली भैया, अब मलकिन के हमरे पारा आज कुछ ज्यादा गरम देखात बाय। चला ललका बहिनी, यही दहिजरे के जाति हमार दियर भय है, ई भगवती के लूटा सुबेरवे से हमरे पीछे परा बाय। चला कौनो बात नाहीं बड़की अम्मा, अबहीं ज्यादा देर नाहीं भय जाए, अबहीं अगर पहुँच जाओ जे खेतवा में तो मतलब भर घसिया काट लीन जाए। ई दहिजरा हमेशा बड़की जिज्जी के बचाव में लाग रहत है। बड़की जिज्जी पता ना एकर ठिकाने कौन बूटी सुंघाई दिए हैं। ललका बहिनी, ऐसे गांव के पीछे कहीं पन्नीन पन्नी निकल चला मोटर के खेते मा का, उन्हीं के गन्ना मा आज घास काटे के बाय। हाँ अम्मा हाँ, आज मोटर के खेते मा का चला, उन्हीं के गन्ना मा आज घास काटे के बाय। और सुने ही उनके गन्नवा मा हाथ हाथ भरे काकर फरी बाय। सही मा कल्लू भैया, मोटर के गन्नवा मा हाथ हाथ भरे काकर फरी बाय। और का बड़की अम्मा, हम झूठ थोड़ा बोलत हई। ई बतिया हम मोटर के मेहरारू, मोटराइन के मुँह सुने हई, और उनका काकर खात हम देखे हई। भगवती के लूटू करेठऊ, तू सबका ऐसे देखे रहा था। चुपचाप हमरे पीछे आवा, ना तब तोर बेदुर हम नोच लियब। बड़की जिज्जी वैसे हैं, जो तोरे बाती क अमल करती हैं। दखिनहा बहिनी, हम केहू के बाती क अमल नाय करत हई, लेकिन अब गेधारा आए कहत बाय, तो के बतिया तो सुने के परबे करे। कबो कबो गेधारो के बात सही होइ जात है। सही गलत बादिन देखियो बड़की जिज्जी, पहले आगे कदम बढ़ावा, नहीं तो हमें लागत बा ई खड़े खड़े फिर से सुबियर होइ जाए। ठीक है ललका बहिनी, चला चला, हम तो तोरे पिछवा लागिन है। अरे मोरी माई रे, मूड़े खांची धरे धरे गटई टेढ़ होइ गए। गटई वटई ना टेढ़ करा बड़की जिज्जी, अंदाज के पहाटा पकड़ लिया। गन्नम घास बहुत ब्याय, अगर मेहनत करबो तब मिनटम खांची भर जाए। ललका बहिनी, हम खांची बादिम भरब, पहिले चलत हम पूरे खेते भरे मा एक झपट्टा काकर हेरब। काहे कलुआ जब से बताए बाय कि मोटर के गन्ना खेतवा मा बड़ी बड़ी काकर फरी ब्याय, और तब से ललका बहिनी हमरे अँखिया क अगवा ककरिये नाचत ब्याय। जातिउ बड़की जिज्जी, तू गजब मनई अहा, गेधारा क बात विश्वास कइ लिहू। अब चाहे जौन होए दखिनहा बहिनी, लेकिन अब बिना पूरे खेते भरे में काकर हेर ले बिना हमरे रहाइस नाय ना। बड़की अम्मा, हमहू तोरे साथे काकर हेरब, आ काकर हमहू खाए बहुत नीक लागत है। त कल्लू भैया, तू है कोने शुरू करा, हम ये कोने शुरू करत हई। अब देखा मिनटो भरे में पूरा खेतवा टोए लियब कि कहाँ का बाय। ठीक है बड़की अम्मा। बड़की जिज्जी, जो तू काकर हेरबू, त का हमरे दोनों जनी कानी है? अब हमरे दोनों जनी चलती काकर हेरब, घास बादिन कटे। अब दखिनहा बहिनी हेरतिउ ना है, चाहे काकर हेरा, चाहे पेटुल हेरा, चाहे खीरा हेरा, हम केउ मना थोरो के है कि हम केउ हाथ पकड़े है। आ ललका बहिनी, तू है कोने शुरू करा, हम ये कोने शुरू करत हई। हाँ, जो फिर शंका होई गे बाय के खेतन काकर फरी ब्याय, तो फिर शंका दूर कइ लिया, देरी कौने बात के। ठीक है दखिनहा बहिनी। हो देखा, ककरी के पेड़ तो जामा बाय। एकर मतलब फिर ये खेते में ककरियो फरी बाय। मन लगाए हेरे रही बस, बड़की जिज्जी के काकर नाय मिले दिए के बाय। ई का बा लंबा लंबा पातर पातर गोल गोल हथवा में बाजत बाय? ई तो हमें पेटुल जनाए पड़त बाय। लावा देखी तो, अगर पेटुलवे मिल जाए तो कोनो बेजाई नाय ना, उहो खाए में बहुत नीक लागत है। मिल गए दखिनहा बहिनी, मिल गए। मोट के बड़ी के काकर मिली जाए। कहाँ ललका बहिनी, कहाँ? ककरिया कहाँ बाय? अरे दादा रे, ई तो ककरिया तो सरकत जाती बाय। रुकी रहा दखिनहा बहिनी, तूरत हई। लिया देखा दखिनहा बहिनी, ई तो बड़ी ऐंठी बैठी काकर बाय। ललकी, ओका छोड़ के भाग, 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 जल्दी से भाग, उ काकर ना करियवा नाग आय। हाँ? अरे मोरी माई रे, ई तो सही में करियवा नाग आय। ललकी, अब हुआँ मुँह फैलाए बैठी ना रहो, भाग आओ, भाग आओ, यहीं और भाग आओ, नाहीं तो अगर अब डस ले तो मर जाबी। ई हमें बहुत विषैला सांप दिखाई पड़त बाय। अरे मोरी माई रे, मैं तो हमरे थोड़ी जीव मा जीव भवा, हम तो हथो सपोय पकड़ ले रहेन, सोचेन काकर आय। अरे हो देखा दखिनहा ललका बहिनी, ई सपवा तो धीरे धीरे बड़ा होत बाय और फुनकारत बाय। भाग चला, भाग चला, सब जनी से भाग चला बड़की जीजी, नहीं तो सपवा बस सबका खाई ले। ई हमें बहुत भुखान सांप दिखाई पड़त बाय। भागा बहिनी, हमरे दुइ ठी गेद गेदहरा है, अगर सपवा हमें खाई ले तो हमरे गेद गेदहरा उनके का होए?